हम कहित बाय कि जाओ तू घरे, वो कोरियर वाले हुए, 5 मिनट कहि के 1 घंटा वो खड़ी है रही हैं। पैसा हमें दे दो, हम लइके आई सामान। हमें तोहरे ऊपर भरोसा नाय बाय। तू पैसा पइतेन सब कुछु भुलाए जात हो, तुहें खाली एक्के चीज याद रहत है, दारू बस। अरे हमसे ज्यादा तो तुहिन दारू दारू लगाए रहत हो, हमें नाहीं याद रहे, तब तू याद दिवावत हो कि दारू पिए के बाटे। सुनो, तुहें एकदम में भरोसा हमरे ऊपर नाय बाटे तो खड़ी रहो ये दुपहरिया में और उमस में मरो यहीं। जब तक कोरियर वाला आए ना जाए, लइ ना लिहू, तब तक जाओ ना हियाँ से। हाँ, ठीक है। मोबाइलिया लावा हो ना जी, वहाँ ओटीपी आए। जब पैसा तू लेके आया हो तो मोबाइलिया हम लेके होबे। कहे तो रहन के मोबाइल रख लेव, उमा ओटीपी आए। ओटीपी आए, ओटीपी आए। हम काहे लेबे? खड़ी रहे वैसे ही। जाओ, अच्छा लेके आओ। ना लउबे तो ना लउबे हम, कहि दे हम ना लउबे। जिम्मेदारी तुहें दिया रहा फोन लावे के, जाओ लेके आओ शांति से, चुपाई मारे। भाई ना जाबे तो ना जाबे हम। तुहें जाए के हो, लावे के हो तो जाओ लेके आओ जल्दी से, नहीं तो आ जाए कोरियर वाला। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया। बस करो, बस करो, का बाय आज इतना खुश हो? आज मूड हमार बहुत फ्रेश बाय। चलो तैयार हुई जाओ, आज कहूँ घुमाए लाई तुहैं। बहुत खुश हन। चल जल्दी तैयार हो। सावन के झूलों ने मुझको झुलाया। मैं वका सब छोड़ो। अरे रत्ती में बचाए कैली। नहीं, ओका सब छोड़ो, चलो तैयार हो तुरंत। तो रोज काम आए थे। ई बताओ कि कौने होटल में चली आज? मूड एकदम फ्रेश है, पैसा कमी नहीं है, जहाँ कह देबू आज हम तहाँ चलब। हम बहुत दिन से अपने अम्मा खों नहीं गए, चलो आज अम्मा खों घुमा लो। 10 साल का मूड खराब कर दीन। ससुरारी कोनो घूमे वाली जगह आटे? अरे काहे रिसियाए गयो, सुनबो? अरे सुनबो, काहे रिसियाए गयो? काहे रिसियाए के हियाँ चले आयो? वैसे तो बतिये कह दिए थी, अच्छा खासा मूड बना रहा, खुश रहन, हम कहें चलो आज दिन भर एंजॉय करबे मेहरारू लेके। जैसे हम अम्मा खों चले का कही तो वैसे तोहार मुँह बन जात है। जहन्नुम कहा हम तोहरे साथे चला चली, लेकिन ससुरारी के नाव ले लिए तो हमार खून खौल जात है। तुम्हें पता नहीं हमरे नैहरे से इतनी चिढ़ काहे है। सब जगह जाबो तोहार खून ना खौले, लेकिन हमरे नैहरे चलबो तो तोहार खून खौल जाए। इतना हमार अम्मा बुलावत, भौजी बुलावत, लेकिन नहीं चले का नहीं ना। खर्चा लागत है और हर्जा लागत है। कौन खर्चा लाग जात है तुका? हुआँ जाबे तो मुँह पेट बांध के ना जाबे, कम से कम 1 किलो मिठाई लेके जाए के पड़े। और रही हमार हर्जा, एक दिन का हमार 500 रुपया दिहाड़ी है, के दे पाए हियाँ सार? बस 500? चल हम 500 दिहन, तू हमका अम्मा खों लेके चलो। अच्छा, और 500 दिहड़िया के सथवा एक बंडल बीड़ी, एक ठी माचिस, 555 तमाकू और 5 रुपए के बाबा, वका के दे? चलो, वो हम देहन तुका। ले चलो अम्मा। यानी तो मूड बना लिए हूँ। अब इतने दिन से नहीं गई हन। और रहिया के जोन खर्चवा लागे, भड़ा वड़ा? वहू हम देहन, बस तू हमका लेके चलो। मोहान है तू अम्मा का। हाँ, तो जान लियो, पूरे रास्ता में 1 रुपया खर्च ना करब। हाँ, ठीक है। चलो ठीक बा, तैयार हो फिर। ठीक। अरे तो ना तू जाबू ना हम जाबे, तो कोरियर वाला कैसे दे देउ? बिना ओटीपी के दिए ना। सुनो, एक काम करी थे, वो अद्धा झुर्रा कइ लीन जाए और जे जीते वही जाए लेके आई। ठीक। वो अद्धा झुर्रा। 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 हाँ। जाओ लेके आओ। हाँ, तो हम कहे रहन दा, जे जीते वही लेके आए। तो तू जीत गए, जाओ लेके आओ। देखो, बेईमानी नहीं करी। अच्छा, जाइत है। हे, हियाँ आओ पहले तू। अब का भवा भवानी? लो, पैसा रखो, अगर कुरियर वाला आएगा तो ओका रोक के पैसा दे दियो, हम फोन लेके आ जाइबे तुरंते। हाँ। और पैसा खर्चा ना हो पावे। हाँ, अरे जाओ जल्दी से। हाँ। ई बताओ, नैहरे तो चलत हूँ, तोरे पास एको पैसा नहीं ना, हमरे थैली से पैसा वैसा तो नहीं निकाले रहे हूँ? हम कब तोरे थैली से पैसा निकालेन? झूठैन चोरी के इल्जाम लगाए हैं। अच्छा, कुछ घर से बेची उची तो ना है? तोरे घर में कुछ बेचे लायक हइयो है कि हम बेचिन देबे? हमरे ई नहीं समझे में आवत कि जब तू नैहरवा जात हू तब कुछ न कुछ, चाहे सोने के, चाहे चांदी के, कुछ न कुछ बनवा के लेके अउबू। और काबू हमार अम्मा दीन, काबू हमार बाबू दीन है। और हम जब जाइत है तो 100 रुपया विदाई नहीं निकलत उनके लगे। अरे तब उ दे देत हैं अब। चलो, इतना जिम्मेदारी हमरे बाबू के ऊपर रहत है, ओका हमहिन जानित है। हमहू जानित हन। और हम बताए दीत है, हम 1 रुपया खर्च ना करब, चलत तो हूँ। हाँ, ठीक है। हाँ, 500 के हम नुकसान के चली थन अपने दिहाड़ी के। तो हम 500 दे। हाँ, संझा के लिए भाई हम। हम आखिरी बार फिर बताए दी थन, हुआँ चल के मुँह ना बनाए, हमसे पैसा ना मांगियो। हे महाराज, तू के टेंशन ना लेव। कस के ना ली टेंशन? हुआँ चल के हमारे खोपड़ी मूंग दरबू कि ई कम बाय पैसा दे दियो, गदहरवा के 10 रुपया दे के बाय, आधा किलो मिठाई ले चलब, 1 किलो मिठाई ले चलब, हम जिम्मेदार नहीं, इन्हें का जान लेव। अरे हम तुमसे कुछ ना कहबे। हम 1 रुपया ना देब, जान लेव। हाँ ठीक है, ना दिहो। तोरे पास 1 रुपया रहितो है कि देबे न करबो? जब हुआँ जात तब मुँह बनावत हो। अच्छा, तू ही तो सगरो खर्चवा चलावत हो ना? और का? जब जाबू तो कबू छेना वाली मिठाई लेके चलो। हमार अम्मा हुआ उनका 51 रुपया देक बा, गदहरा अटे उनका 20 रुपया देक बा। तो खाली कहिते न तो हन, तोरे पास हमार मुँह ना खोलवा, जान लिहो। नैहरे बहिरे, हमें पता रहा कि खइये सोई जे झगड़ा होई जे। तो हम घर से समझाई थी, है तोरे समझ में नहीं आवता है? जब कहे कुछ ना दियो, कुछ ना दियो, तोरे समझ में नहीं आवत, बार बार वही बात करे हो। हम झगड़ा करे नहीं बहिरियान हन। हम कहत रहन कि ना जाबे ससुरारी, तो बैग दियो हम जाई। बैग हम अपने नैहरे से लेके आए रहन, बैग हमार खरीदा है बैग, नैहरे से नहीं लाए रही हूँ, लाओ। हम अपने नैहरे से लेके आए रहन। लियो, रख लियो, रख लियो, हम जाई तहार। हाँ, जाओ। पता रहा खइयस के देबू तू। मैं लगाई थे ना खइयस। सकता ही नाटक की ही नहीं, बस कहे रहन ना खर्चा ना देबे तो। और सुन लियो, जात हूँ नैहरे, लौट के ना आयूँ, हमारे घर दिखाए ना परियूँ, खर्चा ना लेहे हमसे। हाँ, जाओ, जाओ, जाओ। क्या है मैडम जी? पति हुए हमार। बहुत हरामी बा साहब। हाँ, हरामी तो है। हाँ, बहुत मारत पीटत है। हाँ। तो काहे नहीं अपने नैहरे चली जाती हो, तरहत हो जाए, जब अपने हाथ से हथपैया रोटी सेकी है कच्ची पक्की। नहीं जा सकित है। काहे का? हमार नैहर बिहार आए ना, उतनी दूर हम अकेले जाए ना पउबे। अरे काहे ना जाए पउबू? आज के मेहरारू चांद पर चली गई हैं, तुहे बिहार जाए में दिक्कत होत बाटे। कैसे चली जाई? रुपया पैसा लागत है, और ये जानत है कि रुपया पैसा हमरे पास नहीं ना, तो हम जाए ना पउबे। ई बात है, एक काम करो, देखो आपन समझ के लियो, ई पैसा रख लियो तू, रखो तू, और अपने घरे जाओ, जब तक वह तरहत ना होइहैं आयु ना, और तोहरे पीछे तो 365 जने घूमिहैं, अतना सुंदर मुंदर हो तू, ठीक है? जाओ। ठीक। हाँ, जाओ। और सुनो, देखो, ये 4000 रुपया है, आराम से खात पियत हुआँ पहुँच जाबो, और 2 मिनट रुको, टैक्सी कौनो आ जाए, हम रुकवा दे। नहीं तू मेहरारू जात कहाँ जाबू तू कैसे? वो गाड़ी आवत बा, रुको, हम रुकाई बा। हाँ, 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 जाओ। बैठो बच्ची। इन्हें के छोड़ देहो बाजार तक, हाँ दादा। और रिसिया के ना जाओ, गाड़ी मिल गए है, दौड़ के आओ जल्दी। जय राम दादा। हे, हे, हे भैया, हे, हे। आजकल के मेहररुआ ये चूतिया बनावत हिन, बूढ़ पुरनिया मनई देख के भोला भाला सीधा साधा मनई का कि का बताई। अब मेहररुआ आए कर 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 लगाए। अतना पैसा तो हम कई दिन दारू पिए होतन महाराज। हरे राम, राम। हरे राम, राम। का भा? तू अतनी देर लगा दिहू, हुआँ से ओका मोबाइल लेके आवे मा, कोरियर वाला आवा रहा, ओटीपी पूछे ना बता पान, हमका मारिस 4000 रुपया छोड़ के लेके चला गवा। तूसे एक्को काम ढंग के नाय होते। साफ साफ बताओ कि पैसा कहूँ लुकवाए के रखे हो दारू पिए के ताईं कि सही मा कुरियर वाला लेके चला गा? तुहे हमसे हमारी दर्द देखात नहीं बाटे। हे भगवान, का बताइए, धरती पे हमार केहू है नहीं। हम जाइत बा फांसी लगा लेब, मर जाब। तू रहो अकेले यहीं पर, तुहे एक्को पै तक भरोसा ना। अरे रुको, रुको, अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बा।